देवरानी जी केतनी सुंदर बाटी, केतनी शर्मीली बाटी ना सासू अम्मा। हाँ बड़की दुलहिन, बहुत नीक के हमार छोटकी पतोहिया बा। हमार छोटकी पतोहिया साक्षात लक्ष्मी हुए, लक्ष्मी। अरे अम्मा, का दुनिया भर के भाषण दिए बैठिया, जल्दी उतारत हुआ आरती सारती उतारा, नहीं हम छोड़ छाड़ के अब चला जाब, हाँ नहीं तब। अरे बेटवा, काहे तना अकतान बाट्या? रुक जा, जनम जनम का रिश्ता जुड़ गया बाय, तो थोड़ी देर और रुक जा, सबर रखा। अब जैसे अबहीं तक का सब रसमिया सबर के हके, हाँ, वैसे इहो रसम पूर होए दिया। काहे तना अकतान बाट्या भैया? या देखा, केहू के फवनवा आवे लाग, लावा देखी त कि एकै फवन ना आवत बा। हमें लागत बा ससुर नहीं के, ये गाँव का लफंगा यहाँ तोहरे लगे फवन करत बाटी। इनका सबका कौनो काम तो रहत नहीं। वही ता तू बलावत है, तू चलो उन्हें के साथे घुमंडा मारा। अब घुमंडा मारा बंद कर, तोहार बियाह होइगा, मेहरारू आई गई, समझा, सहूर सीख लिया कौनो। फिर आवत बा, लावा देख ली कि एकै फवन आ, कब से बाजत है टोनन टोनन। हेलो, हाँ हेलो भाई साहब, आप राजू बोल रहे हैं? हाँ हाँ सर, हम राजू बोलते ही, बतावें। अरे भाई साहब, हम कह रहे हैं आप कोई फार्म डाले थे नौकरी का? हाँ हाँ सर, हमने नौकरी का फार्म डाले थे, क्या हुआ? अरे राजू भाई, आपके नौकरी का ज्वाइनिंग लेटर आ गया है, आप आइए, आइके अपना लेटर ले जाइए, आपकी नौकरी पक्की है पूरी। अरे हमार पतोहिया, हमार पतोहिया साक्षात लक्ष्मी देवी बाटे। हमरे पतोहिया घरे में लात पड़ते हमरे बेटवा के नौकरी लाग गई। अरे मोरे राम, हम जानती ना तनी लक्ष्मी पतोह हमरे घरे आवती हैं। ठीक है साहेब, आवत ही, बस तुरंत अब्बे आवत ही। अरे अम्मा, हमार नौकरी लाग गए बम्बई मा। लेकिन ये अम्मा, एक ही ता हमें बम्बई जाए के पड़े, हियाँ कहूँ नौकरिया न मिले, वहीं बम्बईया में मिले नौकरिया। ये रजुआ, ई का कहत है रे? अबहीं तो नई नई शादी भय, अबहीं दुलहिन घर में आई बाटी, अब तो दुलहिन का छोड़ के जात है बम्बई, ई हो ही नहीं सकता है। तोका जाए के नहीं कहूँ, तोका कहूँ जाए वाए के नहीं ना, नौकरी चाकरी चक्कर में ना पड़ा। नई नई अबहीं पतोह आई बा, मनई ओकरे साथे टाइम बितावे के है, तो ये जात है हुआँ बम्बई कमाए, नौकरी करे, कहूँ नहीं जाए बा। अरे माई, देख ना बाबूजी का कहत बाटे, इनका ऐसे कहे के चाही, ई जिंदगी भरे के ताई नौकरी मिलित है, और जिंदगी भरे के ताई सदिया हमार भई बाय, ये कहूँ हमका जइहे ना छोड़ के, जानता है माई, हम काहे ना बाबूजी से कह दे जाए देते नौकरिया करे, कुछ दिन के तो बात बा, ओके बाद हम चला ना उबे घरे। ये बेटवा, चला ठीक है भाई, तोहार शादी होइ गए, तुम्हें नौकरियो मिल गए, और दुलहिन जानता है, साक्षात लक्ष्मी बाटी, इनके अउते, इनके गोड़ धरते घरे में तुम्हें नौकरी मिली बा। ये बेटवा, इनका लइके जा साथे, तू अपन नौकरी किहा, दुलहिन तुम्हें बना के नीक नीक खवइहैं, जानता है, बम्बई लेते जाया बेटवा, दुलहिन का छोड़ के ना जा। अरे नाही रे माई, ई का कहत है तय? अबहीं हम नवा नवा जाबे, ना हमें कहूँ पता गली, ना कहूँ पता कूची, कहाँ के जाब, कहाँ का आउब, कहाँ इनका लइके रहबे? अरे जाई कुछ दिन करी, 2 महीना, 4 महीना, किंचा ठेहा बना ली, तबे तो इनका लइके जाई। तब तक की ताय तोहरे लगे छोड़ दियबे, आपन सबई इनका ख्याल रखियो। आय अम्मा, हम आपन व्यवस्था सब काहे का कइ लियबे, तो वही लागे इनका लइके जाबे। काहे रे माई, तब अबहीं से हमका परेशान कइ डारती हस। अच्छा ये बेटवा, चला कौनो बात ना, जब ऐसन बात बा, त जा, कुछ दिन रह के जौन हम व्यवस्था बनाए ले हैं, कमरा लइ ले हैं, रूम लइ ले हैं, तो वही लागे दुलहिन का लइके जाया। लेकिन आज तुम्हें कहूँ जाए वाए का नहीं ना, आज ना जाए बा, बिहान से लइके परव तक का जाए के बाय। लेकिन जब कहूँ आज चला जाई, तो आज कतई ना जाए दिया। अबहीं नई नई हमार पतोह आई घर में, ये आजे ससुर भाग जात बाटी, ये कवन बात है भाई? ये से ना जाए दिया। हाँ बाबूजी, आज इनका जाए ना देहा राजू का, बिहान से लइके परव ले जाए, लेकिन आज ना जाए के बा। अरे देख ना रे माई, ए बाबू और भैया का कहत बाटे, उ मैनेजरवा आजे बलाए बा हमका, कहिस बहुत जल्दी से जल्दी आके हियाँ हाजिर हुआ, नहीं तो हम ना जाई, तोहार नौकरी न मिल पाए, छूट जेतौ। अब माई हमका जाए काहे ना दियत हैं बाबू भैया? हम जब कहि देहन 2-4 महीना में लौट के व्यवस्था कइ लियो, तब काहे नहीं जाए दियत हैं? सुनी बाबूजी अरजिया हमार, मौका न बार बार आवेला। सुनी बाबूजी अरजिया हमार, मौका न बार बार आवेला। हाथ जोड़ी बाबू करी हम गोहार, मौका न बार बार आवेला। सुनी बाबूजी अरजिया हमार, मौका न बार बार आवेला। ये बाबूजी, अब तो हमार दुई जने का रिश्ता जन्म जन्म की ताई बंध गया बा। अब तो हम इनका छोड़ के नहीं कहूँ जा सकित, ना ये हमका छोड़ के। और नौकरी के रही बात ये बाबूजी, इनके जिंदगी के सवाल बा। तो नौकरिया एक बार छूट जाए ना बाबूजी, तो बार बार ना मिले, ये बाबूजी। देखा तो, हमरे बुद्धू बेटवा का केतनी दिमागदारी संस्कारी पतोह मिल गए हमका। चला, या बेटवा, तोहार जिंदगी धन्य है। ई मेहरारू पाए के, लक्ष्मी पाए हा, लक्ष्मी देवी, साक्षात देवी मिल गए बा तुमका। मेहरारू ना पाया, देवी पाया हा। इतना दिमागी बाय, आने मेहरारू हुआ तो कहत, तुमका जाए का नाय ना, मुला देखा, कैसे कहती है बेचारी। चला ये बहू, जब तू कहती है तो हम ईमानदारी कइ लीत है, जाए या चला जाए। अगर तू ना कहतू बहू ना, तो हम इनका जाए ना दीत, चाहे जवन होइ जात है। या माई, माई रे, हम चलत ही तैयारी करे जाए का। अच्छा। ठीक है ये बेटवा, जा तैयारी करा जाए का। ये छोटुआ, जात तव हस, लेकिन छोटकी दुलहिन का भुलाइस ना घर के मनइन का, नहीं त का परदेस पहुँचे के बाद मा भुलाई जाई, नहीं बहुतै मारब। अरे नाही नाही भैया, यस काहे कहता, काहे का भुलाई जाबे, हम भुलाब नहीं है भैया। हाँ, रोज फोन केहे जाया दिन भर में दुई दाई तीन दाई, नहीं तो जाने रहे, एक तो बियाह ना करता है, बहुत जबरदस्ती बियाह तो केहे यहाँ, तो पतोह का छोड़ के जाता है परदेस, उ तो पतोह के कहे से पठाईता है, नहीं तुहे पठाईता ना, जानता है कि ना? नाही नाही ये बाबूजी, तीन ना का चार दाई फोनवा करब, पहुँच जाई ठिकाने से बस। जात बाड़ा जाए पिया, कबो ना भुलइहा, हमरा के याद कइके दिल में बसइहा। ई है बा तुहसे अरमनवा, हे पिया मोरे, बतिया तू सुनी लिया। ई है बा तुहसे अरमनवा, हे पिया मोरे, बतिया तू सुनी लिया। देखत हा बेटा, नइकी दुलहिन का कहती हैं, इनका बात ध्यान से सुन लिया, दिमाग में हला लिहा, जान लिहा, नहीं तो पहुँच जाब तोहरे लगली। अरे हाँ हाँ बाबू, ठीक है, हम इनका कौनी वार से दुख न हुए दियबै। अच्छा बाबूजी, अब चलत हिया। माई रे, अच्छा हम चलत ही, हमें आशीर्वाद दे, माई पाए लागी। खुश रहा ये बेटवा, जिया बना नीके रहा, जहाँ रहा अच्छी तरह से रहा, जा। ये भैया, अम्मा बाबू का ख्याल रख्या, घर का जिम्मेदारी अब तुहका संभारे के बा। हम जात ही, तू हमसे बड़ा चढ़ाए है, देख्या ठिकाने से। अरे छोटुआ, ते परेशान ना हो, ते जा, अपनी मेहरारू का ते ख्याल रखिस बस, हम अम्मा बाबू का ख्याल रखब। हाँ हाँ ठीक है भैया, फिर चलत ही हम। लेहे हथवा मा गुलशन कई फूल बटई, सैया सौकीन बटई ना। लेहे हथवा मा गुलशन कई फूल बटई, सैया सौकीन बटई ना। अपना तो खाई पिया लड्डू यौ पियड़ा, अपना तो खाई पिया लड्डू यौ पियड़ा, हमका बतावई दोना चूर बटई, सैया सौकीन बटई ना। हमका बतावई दोना चूर बटई, सैया सौकीन बटई ना। आही रे मोरी मैया, बूढ़ा त कुल घर भर हियर डाइन हिया दुआरे अल्हरा गावे बैठी हैं। या न कई दसा दिया खा। लावा तनिका पूछी काव बने, नहीं अब अपने मन के बनाए के धर दियब, वहू के ताई चार गारी चार बात सुनई है कि यका नहीं यका बनावे के रहा तुहू का। हाँ बहिनी, बूढ़ा न आगे न चले न पाछे न, बनाए के दियब तबो गरियइहें खइहें, आ ना बनाउब तबो खाए बिना गरियइहें चार संझा सबेरे। ये अम्मा, अम्मा हो। का बा रे मोटकी? काहे के ताते सबेरे सबेरे गोहरावे लागिस? अरे अम्मा, पूछे हन का बनाई चली? नहीं अब्बा अपने मन के बनाए धरे, बहुत है हमका बोलबू। अरे मोटका, का घर में कुछ है ही नहीं ना, जवन हुआ जा बना, नहीं डर तो सब्जी दाल भात। पूछा आई बाटी, पता नहीं का करे के ताई। जा बूढ़ा, तुसे पूछबे तबो गरियउबू, ना पूछबे तबो गरियउबू। ऐसे अच्छा ना पूछे, बना के धई दिया तबे ठीक बाटे। है नाही तो। जा दलिया बना लिहू, सब्जिया बना लिहू, और नीक के बढ़िया रोटी बनाऊ, जरी ना रहे, नहीं तो बहा देबो ओई मुँहे पर का, एको रोटी खा बना। आ कहाँ गई छोटकी, ना देखात बाटे? ये अम्मा, छोटकी नहात रही, हम कहन जाई पूछ आई। और हाँ, एक बात यह सुन लिया कि छोटकी पतोहिया के ज्यादा परेशान ना कि वो भाई नई नौसरिया है, जानियो, अबहीं कुछ जानत ना ज्यादा घर के वहमा बारे में का कैसे करे के बाटे। अपन कह रहा नहीं का ओकरे भरोसा बैठी रहे, ओकरे ऊपर सारी जिम्मेदारी सौंप दी। हाँ बूढ़ा, छोटकी पतोहिया के नाते बहुत तुमसे प्यार जतौती नहीं है। हमहू दवाए नहीं लाई, तू तो हमरे ऊपर सारी जिम्मेदारी सौंप दी, हम तो ना परेशान भइल। हम तो ना केहू से पूछे गए रे बूढ़ा कि का कैसे करी। छोटकी पतोहिया के तो बड़ा तेरा तोहरे। अरे मोटकी, तै काहे तू रसी बतलात है रे? अरे जब तै आई थी त हम साथे साथे लागत रहेन, अब छोटकी आई बाटे तब तै साथे साथे लाग, कौन बड़ी एमा दिक्कत यह है? अच्छा या बूढ़ा, सब बात खतम करा, 2 रोज रहि गा करवा चौथ, जाके हमरी ता साड़ी वाड़ी लाई दिया, नहीं का पहिनबे करवा चौथिया का? अबहीं कौनो सामान जुहाए नाहीं ना, नहीं तो पैसा दिया, जाई खरीद लाई। अरे मोटकी, लावे क त बा साड़ी आवड़िया, कहीं छोटकी रहे का? जाके तनिका वहू से पूछ लियो, अगर रहत हुए तो जौन है वहू के ता साड़ी वाड़ी जाई, सब सामान खरीद लाई। आपन रहे दू जनी, रहा देवरान जेठान करवा चौथिया, कवन दिक्कत यह है? हाँ, हाँ, काहे नहीं? छोटकी रहे भूखी, कहत रही कि हम रहबे दीदी करवा चौथ भूखी रहबे। तू कहतिया का पूछ ली, जाए के साड़ी दुई ठी लायू खरीद के, एक ठी ना लायू। अच्छा जो, ठीक बा मोटकी, जो तो टहल कर घर के, हम जात ही साड़ी खरीद के, सब सामान लइके आउबे तो करवा चौथ पर दू जनी के ताई। एक महीने बाद। ये छोटकी, छोटकी रे। का बाटे दीदी, हमका गोहरावत रही हो? हाँ ये छोटकी, तोहिन का गोहराएन बहिनी, आज करवा चौथ हुए। का छोटकऊ फोन ओन करे रहे कि ना जब से गए? का बताई ए दीदी, एक महीना होई गए, ना कौनो हाल ना कौनो पता। जब से गए एको दिन नहीं फोन कई के हमसे बात किहिन। जौने दिन गए वही दिन पहुँचे तो फोन किहे रहे, तब से हमरे लगे फोन ना किहिन दीदी। पता नहीं काहे के फोनवा ना करत हैं, हमार जियरा ना लागत बाय। काहे रे छोटकी, आखिर भवा का बा तोहरे दुई जने के अंदर? छोटकऊ जौन फोन ना करत बाटे, हमरे समझ में ना आवत बाय। एक महीना का दिन बीतत बा, बतावा, इतना दिन होई गा गए उनका दहिजार का। उनका एक आध दिन तो मेहरारू से होश खबर लाई लिए के चाही, फोन फाटा कई के पूछ लिए का रहा। मुला उनका हमें लागत है, तोरे ताई माया ही नहीं ना, तो का फोन करे? उहे तो कहत ही दीदी, का जानी का भवा। हमरे तो समझ में हमरे बड़ी डर लागत है दीदी, ये सुना हुआ हमका भूल ही जाए कि का जानी कौनो दिक्कत परेशानी में है कि बीमार या जा रहा है, फोनवा नाई करत बाटे। हमरे तो बड़ी डर लागत है दीदी। या छोटकी, तो चिंता ना करू बहिनी, आज करवा चौथ हुए, आज करवा चौथ माई से अपने आदमी का जरूर तै मांगिस, करवा चौथ माई जरूर तोरे आदमी के लौटरिहैं। अगर तुहका मोहात होइहैं तोहरे आदमी, तोरे लगे जरूर अइहैं। या छोटकी, आज तै करवा चौथ उठाए ले, करवा चौथ रह भूखी। ठीक है जीजी, जब तू कहत यहाँ तो हम जरूर करवा चौथ रहब अपने उनकी ताई। उनकी ताई तो हमार जान हाजिर बाय। करवा चौथ का बात है। हे चंदा माई, जरूर आज हमार विनती सुन लियो। हमारे आदमी कि तो हमरे लगे फोन कई दिए कि तो लौट के चला आवे। एतरा दिन होइगा, कौनो हमरे लगे हाल पता नाय दिहिन, हमार जीव नाय लागत बाय। ए छोटकी, आज जैसे जैसे हम करबे, ते वैसे वैसे किहिस। अच्छा छोटकी, सब कुछ हमका देख के, सब कुछ अम्मा गए बाटी सामान लावे बाजारी से, कौनो चीज के कमी ना, सब कुछ है, अम्मा जइहैं लावे बाजार से, जइहैं लावे। पूजा पाठ कैलू, कथा बा तोहार भैया सुनाए दइहैं, हमहू सुन लिया बैठ के इकट्ठा, तुहू सुन लिहू। अच्छा, अब का करबू, नहीं तो तोहारे आदमी होते तो सुनौते, लेकिन जब हइये नहीं तो तोहार बड़कऊ सुनाए दइहैं कथवा, तुहू का हमहू का। अच्छा, उनकी लंबी उम्र की ताई आज करवा चौथ माता का व्रत रहा जरूर तू। हाँ जीजी, काहे न रहबे। अच्छा चल ए छोटकी, चल नीक नीक सब कुछ बनाए डाला जा फरा वरा, कि जौने संझवा के चढ़ावे के होई जाए, जानती है? ठीक है जीजी, चला। सोरहो सिंगरवा अमर किहु हो मोरे चलनी के चंदा। सोरहो सिंगरवा अमर किहु हो मोरे चलनी के चंदा। मंगिया के सेनुरा हो मथवा के बिंदिया, मंगिया के सेनुरा हो मथवा के बिंदिया, हथवा के कंगना अमर किहु हो मोरे चलनी के चंदा, हथवा के कंगना अमर किहु हो मोरे चलनी के चंदा। सोलहो सिंगरवा अमर किहु हो मोरे चलनी के चंदा। सोरहो सिंगरवा अमर किहु हो मोरे चलनी के चंदा। ए छोटकी, छोटकी रे, का मुँह हिलगाए खड़ी आहस? अरे देवर जी के फोटो वोटो है मोबाइली में, तो देख लिया, चांद देख लिया, पानी वानी पिया बहिनी, देवर जी का आशा न रखा। अब आज देवर जी ना पहुँच जइहैं, अबे तक का नाय फोनवा किहिन, तो आज ना पहुँच जइहैं। बस ये चंदा माई से मनोकामना करा, करवा चौथ माई से, कि तोहार आदमी जल्दी लौट आवे परदेस से। अरे जीजी, कौने हम फोटो के आरती उतार ली, कौने फोटो के हम चंद्रमा देख ली? जब हमरे साथे कहिया एको दिन, कहिया एको रात बिताए हुए, तब तो हम अपनी मोबाइल में फोटो खींची। अरे दीदी, जुड़ते तो आएन तो हमका छोड़ के तो वो चला गए हैं, तो कहाँ से हमरी मोबाइल में फोटो रहे उनके? आज हुआ तो हम बहुत चिंता में परी अही जीजी, का जानी कौने जन्म के बदला हमसे लियत हैं। जब से गए न कौनो हाल, न कौनो पता, न कौनो फोन। हम काव करी जीजी, हम काव न करी। अरे वाह बड़की भौजी, बड़की भौजी। लागत बाटे हमरे वो आइ गए, का गोहरावत बाटे, मनही के से लागत बा एकदम आवाजिया। हे करवा चौथ माता, काश हमार सैया जी हुए आवत हुए। भौजी, या भौजी। ये छोटकी, हमें लागत बा देवर जी आइ गए। छोटकी, करवा चौथ माता तोर सुन लिही मनोकामना। हाँ जीजी, तू सही कहती है, आइ गए वे। अरे का ए भौजी, अकेले अकेले करवा चौथ मना लेबे हा का? अरे देवर जी, काहे का अकेले अकेले मना लेबे? छोटकी देखता कब से तोहरे आशा लखतिया है। चला भले आइ गया देवर जी। लेकिन ये भौजी, हम इनके साथे करवा चौथ ना मनउबे। जानती है भौजी, हम आपन मनपसंद, अपने मन के मेहरारू हेर के ले आवा ही। जानी भौजी, हम करवा चौथ वही मेहरारू के साथे मनउबे। बियाह त कइके हम जुरते चला गएन परदेस, हम इनका न जानेन, न समझेन, न इनके साथे एको रात बिताएन, न कुछु, त कैसे जान ली कि हमार मेहरारू अही? हम इनके साथे न रह पाउब भौजी, हम अपने मन के आपन मेहरारू हेर लेहे अही, हम वही के साथे करवा चौथ मनाउब। ए देवर जी, ई का कहत बाटे? देवरानी जी के साथे काहे इतना गलत करत बाटे? ई गलत बात आए। सही कहत हा जी, जुरते तो चला गया, हमका कहाँ तू जाने समझा, हमरे साथे कहाँ तू एको रात बिताया। सही कहत हा जी, हम तो गलती कइ देहन जौन तोहर इंतजार अबहीं ले केहन, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हे जी, जा तू अपन खुल के जिंदगी जी लिया, हम तुका नाय रोकत ही जिंदगी जिए से। जा, जी तुका पसंद हुए वही के साथे तू करवा चौथ मनाई लिया। ये पूनम, पूनम, अरे तनिका यहरिया तब आवा, हम तोहरेन साथे करवा चौथ मनाउब यार। देखत यहाँ हम चांद के टुकड़ा मेहरारू लावा ही बम्बई से बियाह कइके, इनके साथे हम भला रहबे? हम इनका अपन मेहरारू नाय मानित, हमार मेहरारू त ये ही। ए जी, आज हम तोहरे साथे करवा चौथ मनउबे, आज हमार पहली करवा चौथ हुए। तू हमें गिफ्ट में का देबा? अरे यार, तोहरी ताईं त हमार जान हाजिर बाय। तू जवन मांग लेबू ना, तवन दिए ताईं हम तैयार रही। तू एकरी ताईं काहे चिंता करती है? अरे नहीं, नहीं, हमें तोहार जान नहीं चाही, हमें तोहार प्यार चाही बस, और कुछ नहीं चाही यार। ठीक बाटे जी, चला कौनो बात नहीं ना, हमार ये घर में कौनो मतलब नहीं ना, हम जात ही चली जाबी घर छोड़ के, तू अपन खुल के जिंदगी जी लिया खुशी खुशी, अपने मन के मेहरारू पाई गा बाट्या। ए देवर जी, ई बहुत गलत करत बाट्या, एका जान लेहा। हमरे छोटकी देवरानी के जान तू धोखा दियत बाट्या। एतना दिन से तुसे आशा लगाए रही कि हमार आदमी अइहैं बम्बई से कमाई के, कब से तोहार राह अगोरतिया है भूखे पियासे, और तू एका धोखा दियत बाट्या। अरे ये बड़की जिज्जी, तू काहे इनसे कुछ कहती है? इनका तू कुछ न कहा जिज्जी, इनका तो इनका मनपसंद मेहरारू मिल गए। ये हमसे तो इनका प्यार ही नाहीं रहा कबो, तो कहाँ से हमका अपनइहैं? प्यार तो इनसे केहू और से करे है ये, हमसे तो कबो प्यार किहिन नहीं। तो ये जिज्जी, तू इनसे कुछ न कहा। जानती है यार, चला करवा चौथ मनाए लीन जा, चला आज हम तू होटल में खाना खाए के आवा जे, घरे के खाना ना खावा जे। आज जवन कहबू ना, तवन गिफ्ट तुहका हम वहीं देवाए के तब आउब लइके। हाँ, हाँ, काहे नहीं हमार करेजा, चला चली आज रेस्टोरेंट में खाना खाए के आवा जे, बढ़िया घूम टहर के शॉपिंग कई के रात भर। हाँ तो भैया बहनी हरो, ई हमार वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट कई के जरूर। जरूर बतावत जाया। अगर आगे के भाग देखत के होए तो कमेंट में जरूर लिखत जाया, आगे के भाग और अच्छा आए। अब मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी राम राम।